अरे मैल कैला चुनरी, मैल कैला चुनरी, अरे नैहर में अरऊ मैल कैला चुनरी, नैहर में अरऊ मैल कैला चुनरी। अरे मैल कैला चुनरी, मैल कैला चुनरी, नैहर में अरऊ मैल कैला चुनरी, नैहर में अरऊ मैल कैला चुनरी। आय, अरे फुलगेना, हम कब मैल करेन है तोहार चुनरी? आइ गयो तू, आइ गयो, हम तुहें थोड़ो ना कहित बाटी, हम तो गाना गावत रहन। अरे तो लेकिन हम तोहार थोड़ो ना चुनरी मैल करेन, हमें के तू गाना गावत नहीं रही, मैल कैला चुनरी रजऊ, तो हम कहन, हम कही के जाने हम ही कहत हो तू। भाग जा दहिजरू के पूत करठऊ, करियऊ, तुहें हम देख के गाना गाइब हो करियऊ। लेकिन फुलगेना, तू बहुत नाइंसाफी करत हो। हमार कहिया तबीयत खराब रहा, चटाई गए रहन, तब तू हम्मे कत्ती फल फ्रूट लेके आई। आज तुहे राहिन देख रिहन त तू हम्मे गरियावे लागे, झगड़ा करे लागे। अरे त के चटाए जात है त फल फ्रूट लेके उनके घरे जाए के चाही, छुच्छे थोड़ो ना जाए के चाही। अब तू तहार तबीयत खराब रहा, चटाए गए रहो तो हम लेके गए रहन तुहे कत्ती। अब जब ठिकाए गए तब अब नोक झोंक तो चलबे करी। अच्छा, अच्छा, ई बात है, हम नाई जानत रहन। लेकिन फुलगेना, चाहे जवन हुए, हमार तो कहिया जियरा जुड़ाई के रहा, तू आई गई, आधा तो हम वैसे ठिकाई गए रहन। तुहे दिया ठिकाई, हमार एकदम जियरा हरियर होई गए, और एक घंटा रुकी होती हूँ ना, तो हम एकदम ठीक होई गए होई फुलगेना। लेकिन कल्लू, हमरो जियरा नाई लागत रहा। तोहे सुनेन जब से चटाई गया है, तब से हमार जियरा नाई लागत रहा। यही के नाते हम गएन, तुरंते गोबर ओबर फेंक दिहन। हम कहन पहिले जाई देखि आई, अब ओकरे बाद में गएन जैसे घरे, तब मम्मी से कहन, तब मम्मी कहीं जात ही, तब ऐसे झूरे ना जाओ, कुछ लइके जाओ। हमार जियरा मानत नाई रहा, यही नाते हम छटपटा छटपटा रह गएन। जब मम्मी हमार कह दी कि जा देखि आओ, तब हम तुरंते आयन। लेकिन फुलगेना, तू हमसे इतना प्यार करेलू, कब्बो कहेउ नाई। हम जानते ना रहन कि तू हमसे प्यार करेलू, नाई तो पतुआ बनाई तो हम तुही के बनाई। अब चाहे जवन हुए, अब मम्मी चाहे जवन करे पड़े, लेकिन पतुआ तो तुहे अपने घर का हम तुही के बनाई, और केहू के ना बनाई, नाई तो कुंवारे मर जाब हम। अच्छा, अब हम्मे जाए दे कल्लू, अब हम जाई गोबर पाथ के, हमरे घरे काम बा बहुत, हम्मे जाए दो राही, हमार रोका ना करो तू। और एक बात तुमसे और कहे के रहा कल्लू, हमार मोबाइलिया तो रिचार्ज नाई कराए, कहत रहो कि मोबाइलिया रिचार्ज कराई देबे, अब लेकिन रिचार्ज तो करायो नाई। अरे तो हम इतना बेवकूफ नाई बाटी, मोबाइल रिचार्ज करावे कौन बात बा, जब हमार तहार सामने सामना बात हो जात बा। मोबाइल रिचार्ज कराई देबे तो दूसरे से बतिएबू, तो का मतलब बा? अरे मोबाइलिया रिचार्ज करावे कत्ती कहत रहन कि आरके टच कार्टून के वीडियो देखे कत्ती, जानो? आ हम बतियावे कत्ती नाई कहत रहन। तू समझबे नाई करते, हमार मोबाइल रिचार्ज नाई करावे, जाओ हम तुमसे नाई बोलब, रिसियाई जाबे अब। अच्छा, अच्छा, आरके टच कार्टून देखे कत्ती, लेकिन आरके टच कार्टून भैया बाबू लोग सब जने देखत ही, मेहरारू लोग तो देखत ही, लेकिन खाना बनाए भुलाए जात ही। अब ऐसे खाना बनाए भुलाए गए तो हमरे के गरिया कहिए यही कलुआ फुलगेनवा चक्कर में, और सबके चक्कर में हमरे रह जाए थे, खाना जर जात बा। लेकिन देखो, आराम से देखो, खाना दाना बनाए लो, आराम से देखो। तब बताओ, मोबाइलिया रिचार्ज करैबो कि नाई करैबो, ई बताओ पहिले हम्मे। अरे, तब जब ई बात बा, तब आजे हम जाई थई, अब्बे एक बोरा गेहूं बेची थई, अब अब्बे तहार मोबाइल रिचार्ज कराई देबे, तो चिंता तनिको ना करो। अच्छा, अब हम्मे कल्लू जाए दियो, अब हम जाई गोबरा पाथ के, घरा बहुत काम बा, हम्मे जाए तो देते नाई, राही में हम्मे छिया के लिया लो, अब बहुत परेशान करा लो। हाँ, नाई तो। लेकिन फुलगेना, तुहे छेड़े में हमें बहुत मजा आवाला, एक नाते तुहे छेड़ा करीला। ऐसे हम छेड़-छेड़ करबो ना तो हम जाके तोहरे अम्मा से कह दिया भाई, कथिना काके से कह दिया, कह दे हमें छेड़ा ना। तू चाहे हमरे मम्मी से कहा और चाहे हमरे बड़के बप्पा से कहा, कौनो फर्क नाई पड़े वाला बा। जैसे हम है वैसे हमार बड़के बप्पा बाटे, खाली तू हमरे बड़की अम्मा से ना कहियो बस, और कौनो बात के डर नाई है हमें। अच्छा तो कल्लू, जात जात एक ठो गनवा सुनाई दियो। अरे प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं हो, प्यार किया बड़ा नीक कल्लू गनवा गावला, तहार गनवा इहे की नाते तो सुने कत्ती हम रोज गोबर उठाए उठा लेके आईला कि चलब के जाने कल्लू मिल जा रहियन, छेड़बे करिहैं हम्मे। तू छेड़ा लो हमें बड़ा नीक लागला। अच्छा फुलगेना, एक ठो आज तू गाना सुनाई देती तो हमार जियरा हरियर होइ जात। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, कि तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, एक तेरे सिवा मुझको कोई भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अहि रे दादा, अइसन गाना गइबू तो हमार करेजवा घायल होइ जाई फुलगेना। अब तू जाओ गोबर पाथ के, बिहान फिर हमरे मिला जाई। ठीक बा? ये कलुआ, कलुआ रे, का करत है वहाँ रे, हे कलुआ? अरे बाप रे बाप, बड़की अम्मा आई गई। फुलगेना तू जल्दी जा यहाँ से, भागो, नाई तो ई भंडा फूट जाई आज। अरे तो आज हम विधि से कूट जा, बड़के बप्पा होते तो हम तो उन्हें संभाल लीत, लेकिन बड़की अम्मा ते नाई संभाल पाई। तू जाओ फुलगेना, जल्दी जाओ। का भय रे कलुआ, का भय? काहे फुलगेनवा के छेड़त है? नाई बड़की काकी, हमें छेड़त नाई है, ऐसे जात रहीन तब बतुआए लागेन दुई झोंक। हम कहेन ला बतुआई ली, कहियान के तबीयत खराब रहा, चटाए टाए गए रहीन, तो हम कहेन ला हाल चाल पूछ लिया। अच्छा कलुआ, एक बात बताओ, तोर बड़के बप्पा कहाँ है रे? सुबेरवा से हेरित है, मिलत नाई है, कहाँ है? बड़की अम्मा, झूठे तू परेशान रहलू उनके चक्कर में। वो पूरब टोला वही पुरबहा किहाँ गए होइहैं, वही बैठा होइहैं, और कहाँ होइहैं? और उनके कहूँ ठिकाना बा? या तो वही चौराहा चाहे दुकानी बैठा होइहैं, ताश खेलत होइहैं, या तो पुरबहा किहाँ बैठा होइहैं। अच्छा जा बाबू, तनी पता लगाए के आओ दिया कहाँ है। लेकिन बड़की अम्मा, हमरे भूख लागे, 10 ठो रुपया दे देतू तो हम जाए चाउमीन वाउमीन खाए आई, समोसा वमोसा, हमरे बहुत तेज भूख लाग बा। अब मारब सझाई जाबो, जब देखो तब 10 रुपया, 10 रुपया। जा पहिले बड़के बप्पा के अपने पता लगाए के आओ कहाँ बाटे, तब आए 10 रुपया लिहे। हरदम तोहरे पेटे आगी लाग रहत है। भवानी परे जाए, तोहार पेट हुए कि इंडिया गेट हुए, हरदम तोहरे भूखिए लाग रहत है। जा पहिले बड़के बप्पा के अपने पता लगाए के आओ, बुलाए दे, गई दे, घर काम बा, जल्दी जाओ, आवे। अच्छा ठीक बा बड़की अम्मा, हम जाई थे बड़के बप्पा के गोहरा के लेके आई बाटी, ठीक बा?